का बताई है, हमरे गए हैं इलाहाबाद पढ़े है, इलाहाबाद पढ़े गए हैं, जमाना इतना खराब बाटे ना, समझे में नाहीं आवत है कि जमाना कितना खराब बा। देखा, वो अइसन कइ लिहिन जब से ना, मारे इज्जत दाव लगा दिहिन हर मेहरारू के बेचारे के। यही नाते अब सब आपन मेहरारू पढ़ाई ना पाए, सिर्फ खाली लड़की पढ़ाई पाए है। अब ये हो गए है, अब पढ़ाई लिखाई शिक्षा है, बाकी शिक्षा के संगे संगे ई है, कुल मेहरारू बिच्छा कइ देत हैं, नरक कइ देत हैं। यही नाते अब बहुत दिमाग बा, आवत हन तो उसे कह दे कि जा भैया, जा चावा इलाहाबाद ना पढ़िया, अब जहाँ रहबा तहाँ पढ़िया लोग। का भाई? का बहुत भैया? कैसन टेंशन बैठी है? अरे बेटवा, इहे दिमागवा में आवत बाटे ना। का चीज? कि इलाहाबाद गए हैं पढ़े। पढ़त हैं, मान तैयारी करते हैं। हाँ, बाकी बेटवा, ई नरक हउए है। आजकल मेहरारू के ना विश्वास ना आए है। काहे उ का कइले हैं? हाँ, अच्छे, सुनत हमहू है कुल, वही प्रयागराज में जौन अरे, प्रयागराज में नाहीं ने। माँ टीबी मौत, बादा मौत, बस जौन अरे, उहाँ कहा है। इलाहाबाद? नाहीं भैया। बनारस? बनारस कहा है। हाँ, अच्छा, समझ गए। ज्योति मौर्य जो नहीं, चिरई गाँव का है। चिरई गाँव के? हाँ। अरे, हो, ई कौन गाँव का छे, जौन एसडीएम है ने? हाँ, हाँ। हम तोहे माई कहत रहे कि भेजे, तोहू कहत हऊ पढ़ावा एसडीएम, तोहू एसडीएम डीएम चक्कर बैठी हऊ। हम तो कहत है, तू कहतू जाए लियाई काई। अरे नाहीं भैया, जा लिया आवा, हम अब एसडीएम न बना, हम गरीबे बन के रहबे है, ताकि हम अमीर न बन पाए हैं। जा लिया के आवा है। अब जाब लियाई का मिलते कि रहे आपन ही चूल्हा बर्तन करे। अब देखा रचको आवाज ऊँची में जिन बोले, काहे से ओकर जब वहाँ दिमाग ओकर किया होए ना, अरे तो ओकर थोड़ा आजकल देखत है, भाई जब सुनत है ने, जितना माने कुछ देखत है, आए दिन पेपर में निकलत बा, जितना जने अपने मेहरारू भेजे रहे पढ़ाई भी देखने इलाहाबाद में, सब बोलावत है, "चल, चल, चल।" अरे हमारे नैहरों है सब गए। चली हमहू जौन हऊ। हमारे घर में बनारस से गए रहे ना, अरे वही से तो हमारा दिमाग में पगलाए गए। कौन बात ना, हम जाते आ जाई। जा लिया के आवा है, काहे से अच्छा नाहीं लागत भैया, वहाँ है का रोजी हम तो तोहे पहले कहत रहे कि जे भेजा, तो कहो जौन हो डीएम बनाओ, डीएम बनाओ, पढ़ाई दे, पढ़ाई दे, हम का करी बतावा? अरे वो एक जने डीएम बन के मारी सोर साखा धोए दी हैं, अब बिरादरी से नाव काट दिहे हैं, तो ऐसे अब जितनी मेहरारू पढ़े हैं, कुल ऐसे नाव काट दे। ऐसन कौन बात ना, लेकिन भैया हम जात है लियाई का, बात खत्म कर। हाँ, जा लिया के आवा, जा खुश रहा। हाँ। भारत की राजधानी नई दिल्ली है और भारत की राजधानी नई दिल्ली है। इतना दिन से हम तैयारी करत है, का बताए, पता नहीं कहिए हमार सब रिजल्ट निकले, कहिए तैयारी हुए, हम एकदम परेशान हो जाते पढ़त पढ़त। बहुत दिन से हम याद करत है, एकदम देखो कब निकलत हमार सब, कुछ पता नहीं चलता कहिए। तैयारी तो बहुत करत हो दिन रात। एक काम करा ना, हाँ। तैयारी बहुत कइलू और मूड़ो पिरात हो। मूड़ पिराए लागे। हाँ, तैयारी करके जाए दे, पढ़ा लिखा जी। अब तू पढ़ा लिखा जी, चला घरे। अब खाना बनावे में बड़ी दिक्कत होत बाटे, माई के ऑपरेशन कराए बाटे, आँखी देखात कम बाटे। अच्छा। हाँ, अब पढ़ा लिखा ना बाटे भैया, का पढ़ाई लिखाई देखत है, तोहे पढ़ाई लिखाई के पता लगा हम डीएम बनाई दे, एकर बाद तू फुर रह जा, चली हम रोई गाई, इससे बढ़िया भैया तू चला घरे, पढ़े लिखे जरूरत ना बाटे। आजकल देखत है जौन जे मेहरारू पढ़ाऊ बाटे, डीएम बनावे, चाहे डीएम बनावे, बीडीओ बनावे, जहाँ देखा तहाँ वो बेचारा रोवत बाटे। अच्छा, ऐसे सब हो जाई? सब ना हो जाई, हम बहुत डर लागत है ये। ना, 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 आप दोहे ना पढ़े बा। अरे, पर एक जने निकल गए, गलती कर दी, मान लो बेइज्जती करा दी, का सब वैसे थोड़ी। अरे, सब हो गया भैया, हम ना ही आया, कुछ ना है, बकवास ना करे बा, चला, सामान को पैक करा, निकला।